कहो बप्पा, तू घरा बैठ के हमार मेहररुआ नाई रखाए पायो हद बनाई के, आय? बताओ हमैं का, यहाँ बैठ के प्रेम से कौरा तापत हो, हमें मारे उछिन्न कइ के धइ दिहो तू। अब हम कवन राह इख्तियार करी यही जाड़े मइहाँ? बताओ हमें, ई गूंग भये काम नाई चली बप्पा, तू हमें एकर जवाब दियो। नाई, नाई, नाई दाहे, ई तो तू गलत कहत हो भैया। जैसे हमार काम रहा देखभाल करे का, वका हम पूरी मुस्तैदी के साथ करत रहन। बाकिल जब तू अपने मेहररुआ के मना बढ़ाए दिहो, वका कुल कुल रास्ता, कुल कुल इलिम समझाए सिखाए के तब तू घर छोड़्यो। और ओकरे ऊपर जय रुपया तू बम्बई से पठायो, तय वही मेहरारू के मोबाइल में पठायो। तब हमार कौन गलती है वहन भैया? आय, बताओ हमें। अब सुन लियो, हमसे अंगिराने तू कुछ पैबो नाई, वका जहाँ जाए के रहा तहाँ चली गए। जब अकिल लगैबे नाई किहो तनिक भर, सोचो विचारो कुछ हइये नाई, तब आखिर हमसे जूझे तू कुछ पैबो? अब भैया ऐसा है, हमें माफ करो, जहाँ जका जाए के रहा तहाँ ते गए। अब तू बैठो प्रेम से नानी के नाव लइके रो, हमें महन कुछ न कर पाइब। या का कहि देहे तू फुर्सत नाई पैबो, हम तोहरे भरोसे, तोहरे जिम्मेदारी पर आपन परिवार छोड़ के गए रहन। अब यहाँ हम आन बताओ, मेहरारू हमार भाग ठाड़ भई केहू के साथे, और ओकरे बाद तू कह देबो हम जानते नाई हन, ई कहाँ के बात हुअत है? या साहब बप्पा, हम खून खराबा कर डारब एका खरती, ऐसा आसानी से नाई जाए देबे का बताए जाइत है। अब करते नाई जाए के जहाँ तुहें खून खराबा करे, खुद से हम डराई थोड़ा है, या सहे नरदाहे, हमरे तीन बेटवे और बाटे, तुहीं अकेल नाई हो। अब्बे फोन कइ के बलाइ लेब तीनी जने का, मार के देहिया तोहार रबड़ कइ देहें, बस मनई होइ जाबो। हम्मे धमकावे के प्रयास बिल्कुल करबे न किहो तू। बियाहे के 4 महीना बाद ससुर छोड़ के चला गए मेहरारू का, और 3 साल घूम के देखबे न कीन। 100 फोन तोहे मिलाएन कि भैया हो, इतना दिन बहरे नाई रहे के चाही, मेहरारू लइका छोड़ के चले आओ, दुइ एक महीना रह लियो, फिर चला जाओ, तब तोहरे बयार बहत रही। अब आए है बात बतुआ, बस चला जाओ आँखी के सामने से हमरे, ता बताए जाइत है तोहे नरदाहे हम। मने देखो, ये जबरदस्ती बतुआत है यार। तू नास बा नहीं का, हमें खोद के गाड़ लियो, ओकरे बाद हमहीं संग रहता हो उल्टा। हम एका इतनी आसानी से हजम भर नाई होए दियब, एका बताए देइत है। पंचायत बटवारब, जरूरत पड़ी तो पुलिस थाना, कोर्ट कचहरी कुल करब। अरे रुका रहो नरदाहे भैया, आइत है, आइत है, 1 मिनट रुका बस। या सहे नरदाहे भैया, जवन तोहरे साथे भय तवन बहुते ज्यादा गलत होइ गए है। कौनो मेर में समाए लायक बात हइये नाई है। बकिल अब एका खरती तू थाना, पुलिस, कोर्ट कचहरी के लगे न जाओ, नाई घरहू में सुरही बयाने होइ जाई, जवन कुछ कमाए उमाए धरे हो उहउ सब चला जाई, कत्थुम नाई होबो। समझो नाई समझो? हाँ भैया, बिल्कुल सही बात कहत बाटे काका। या सहे जवन कुछ तड़ी तापड़ी तू धरे हो, वका गंवावे में ना बाझो। अब रही मेहरारू के बात, तो भाई अब जेकरे साथे ओकर मन मिजा बैठ गए, तेकरे साथे उ चली गए। जब तनिका भर ओकरे दीदम पानी हुअत, तो आखिर तोहरे बारे में तो सोचबे करत। यह मेर पिछाड़ी पे लात न मार दियत एक बाय गवाए। यही से एका संतोखे कइले है फायदा है भैया। एकर जेतना प्रचार करे में बझबो, वतने तोहार बेइज्जती होई। एका हमार कहा मान लियो तू। तोरे सबके कहे के मतलब इनका कौनो गलती नाई है, सारा गलती हमरा है। बस या तो तब अब चला जाओ, माफ करो, चला जाओ हमरे मोहारे पर से, हमरे ऊपर जवन कुछ बीती तवन हम बिताइब। अरे नाही हो नरदाहे भैया, तू जीव छुअट न करो भाई, रुको थोड़ा देर समय दियो। अबहीं खाली सुनबे किहन है हमरे सब कि तोहार मेहरारू भाग ठाड़ भय। ई नाई जान पायन कि कैसे कब कहाँ से ई सिकहर लाग गए, तो पहले पता लगावे दियो। होइ सकत है कि तोहार कुछ न कुछ हला भला होइ जाए। रोइब बंद करो और पहले मामला के तह तक जाए दियो हमें। हाँ काका, हम चाहित है कि तोहरे सबे महन कुछ अकिल लगाओ, जैसे हमार दुख दूर होइ सके। आखिर यही नाते तो हमरे सब अपने अराए चल के आयन है, तो रोइब बंद करो, कुछ समय दियो, राह निकल जाई। तो कहो मुनकाने बाबू, जैसा बूढ़ बुजुर्ग के काम है घर के रखवारी करे के, अपन खाए पिए, भाव भजन करे, अब घर दुआर पशु प्राणी के देखभाल रखवारी कीन करे। तू इहउ नाई कर पायो हद भनई के, तो गलतिया तोहार है यमहा, यका कहे तू फुर्सत नाई पाई जाबो जौन तू कहो है। यका हमें बताओ कि कैसा इतनी बड़ी घटना होइ गयो तो कुछ जानी नाई पायो। आय पेलई बाबू, यही सारे के सारी गलती है हो। मने बियहवा भयक बदिया 4 महीना ई घरा रहा। अब वह 4 महीना में अपने मेहरारू का कुल राह देखाए दिहिस, कुल मने कुछ छोड़बे नाई किस। कुछ तो वो आधुनिक जमाना का लड़किनी रही, घरही से पढ़ लिख के आए रही, और जवन कुछ वसे बचा खुचा रहा तवन यह सार वका ज्ञान दे डारिन। अब ओकरे ऊपर से जय रुपया या बम्बई में कमाइने है, कुल वही मेहरारू के मोबाइल में पठाइन है। तो भाई, जब तू वका हर तरीके से मजबूत कइ दिहौ, कुल राह देखाइ दिहौ, कुछु छोड़े हइये नाई, तो वका जौन मना किहिस तौन कइ डारिस उ। ये हमार कौन गलती है? तब गजब के बात बतुआए शुरू कइ दिहा हो मुनकैनिया काका। मने उ तोहार आपन पतुआ रही, तोहरिया सगे लड़िका के मेहरारू, तब ओकरे प्रति तोहार कुछ जिम्मेदारी जवाबदेही रहबे न किहिस, हैं? ई कवन बेलाइन के बात तू करे चालू कइ दिहा है? ई बात तोहार टिकै भरक नाई बा, का बताए देइत है। ये पहले पूरी बतिया सुन लियो हो, तोहरे दुनो जने पहलवे चढ़े बैठत हो। ये जवन हमरे पूत बाटे ससुर कुल गुअड़न, ई सारा क सारा कीन करतब यनही क हुए। जवन कुछ भय है, सारा यनकै करनी हुए। जानो, एमहन केहू कौनो गलती नाई है भैया। मने ये चाहत रहे कि इनका मेहररुआ भाग जाए, ई बात तो हमरे हजम नाई होत बाय काका। नाही हो भैया, जब ये बम्बई का गए रहे, ओकरे एक दुई महीना बाद एक ठो लड़िका आए रहा हमरे घरे मोटरसाइकिल से, उ कुछ सर सामान इनके मेहरारू के दिहिस। तब जैसे हम ओका देखेन, तैसे इनके लगे फोन मिलायन रहा कि भैया हो, कौनो लड़िका आए बा, कुछ सामान तोहरे मेहरारू का देहे जात है। अब यह ससुर बोले कि हमार मेहरारू पढ़ी लिखी एडवांस है, वका जवन कपड़ा लत्ता, साबुन, सोडा, क्रीम, पाउडर, भुसुनु मंगावे के होत तवन ऑनलाइन मंगाए लेत है, वका आवे जाए दियो। तो भैया, जब एका हम सुनेन कि ऑनलाइन सामान कहूँ से आवत है, तो हम निश्चिंत होइ गए। तब शुरुआत में तब यक्कै मिला आवत रहा, महीना खान वह आए है। वकरे बाद तब भैया एक से दुई, दुई से तीन, फिर चार चार पाँच पाँच मिला दिना भर हम आवे मोटरसाइकिल लाए लाए। तो मने खाली आवही जाए में सारा खेल खेल गए। बतावो है, दुनिया कहाँ से कहाँ पहुँची जात बाय। मनई निगाहिन से सारा खेल खेल लेत है। नाही हो चिरौंजी भैया, जैसा शुरुआत में तो यक्कै मिला आवत रहा, महीना खान तक वह अकेला आए है। ओकरे बाद एक से दुई, दुई से तीन, फिर दिना भर में चार पाँच मिला आवे जाए लागे। हमरे याद है, जैसे वह उखड़ी का सीजन रहा, उखड़ी उखड़ी कटत रही, त परुइया, तब कुछ दियमो न जनी का हुए वही महिया। तब एक मिला आए, त उ घंटन बैठ रहा, कौनो बड़ा का डिब्बा लइके कुछ दियमो करत रहा घर में बैठ के। तो जैसे भैया ये अब हमें निशा खातिर कह दिहिन, एकदम निश्चिंत कह दिहिन, का कहि के कि ऑनलाइन सामान मंगावत है, तो हम आपन वो पहाड़ ध्यान बहुत ढेर देबे न किहन। हम यह सोच लेत रहे कि इसे सामान लइके आए होई, वका आपन देखावत सुनावत होई उ है। यही नाते सारा खेल खराब भय है बाबू। अच्छा, दियमो देखावत रहे कुल घर में बैठ के, आए? अब बताओ ही है। वह कुल तोहरे पतोहिया के दियमो देखावत रहे होई, और तोहार पतोहिया वन है सबका दियमो दे दिहिस। खियल होई गए। जाओ न दाहे भैया, तू तो अपने हथवा आपन कुल चौपट कइ लिहो आए। डेमो डेमो के चक्कर में खियल कइ गए कुल मिला। अब एमहन तो हमरे समझ में नाहीं आवत केकर गलती दिया और केकर ना दिया। अरे कहित तो बात सारी गलतियाँ यही सारे के हुए। जैसा जब यह ब्याहे के बाद घर से डंडियाने है, 3 ही महीना कुल घरा रहबे किहिन, लौटे है 3 साल के बाद। अब यहू मेर कहूँ चलत है। हाँ हो न दाहे भैया, ई तो भाई गलत है। त 3-3 4-4 साल तू परिवार छोड़ के बहरे बहरे पड़ा रहबो, ओकरे बाद घरे आवहु जाए का छूट दे देबो बहरवासु मनई का। भाई अब केकर केस नियत है के जाने। आ ओकरे ऊपर सारा पैसा कौड़ी मेहरारू के खाता में पठवे लगबो, ओका ऑनलाइन के आदत डार देबो। त भैया अब रोवो चाहे गाओ चाहे मूड़ पटको, अब एकर कौनो हल नाहीं हुए खाए। अब वो ऑनलाइन वाला आदमी रहा, पता नाहीं दिल्ली, बम्बई, कलकत्ता, लुधियाना, अम्बाला कहाँ के रहा, यह तो नाहीं थाह बा। अब वो लइका उड़ गए। अब तू या तो भाई कुछ जुगाड़ कइ के दूसर बियाह करो, अब नाहीं संतुआ करो भैया। खाली यतने नाहीं काका, यमहन इनका कयू गलती डंडियात है। जैसे ऑनलाइन मने का होत है, तो सब हमें बेवकूफी लागत है, खाली सिगुफा हुआ है। सब लोकल में मस्किनवा बाजार बा, सैकड़न दुकान है। अब जतना दुकानदारहा है मस्किनवा या केहू के लोकल के, वो सब आसपास 4-6 किलोमीटर के रेंज में सबका जानत है, पहचानत है। उनके हियाँ अपन परिवार पठाई दियो, बिटिया मेहरारू चाहे जेका, बाइज्जत सामान दइ दियत है, रुपया पैसा न रहे तो उधारो बाढ़ी दइ दियत है। इनके सबके हियाँ भेज के सामान मंगावे के चाही कि ऑनलाइन धइ के झोंके रहा। अब कहाँ से आए, के आए, काव दइ के गए, काव लइके गए, का भरोसा ओकर? यार चूक तो होइन गा काका, का करी, कुछ समझ में नाहीं आवत है। खाली चूक नाहीं, तू अपराध किहौ है ना डाहे। ऐसा तू रुपया पैसा कमात रहे, अपने बाप के खाता में पठाए होते, वो लइके जाते, मशीनवा सामान खरीद के दइ देते, ये कुल नौबत काहे अइबे करत? परिवार के परिवार सुरक्षित रहत, और तोहरे बप्पा अनुभवी आदमी है, जाए के मोल भाव कइ के अपन सामान खरीद देते जरूरत के। तब ओका कुल तू ध्यान नाहीं दियो भैया, तब भाई जब गलती किहे हो, तब ओकर सजा तोहें भोगे के पड़ी। चले बाबू, तोहार बात बिल्कुल सही है। ऐसा हम तीन चार लड़कन के अपने बियाह गवन किहन, जब जब कौनो काज प्रयोजन ठना तो मस्किनवा में जतना सेठ हैं सबके हियाँ सामान लेन, कुछ उधार कुछ नगद, मने सालन तक हम उधार चुकता किहन है। जब हमार गर्ज बाझा रहा तब तो वह सब लोकल के बाजार वाले सामान दिहिन। अब जब हमरे रुपया पैसा होइ गए तब ऑनलाइन धइ के झोंके हन, ये गलत बात है। खाली इहै नाहीं हो काका, मने कौनो त्योहार आवत है, हर तीज त्योहार मा, होली, दिवाली, दशहरा, ईद, मुहर्रम, मस्किनवा मा पर्ची लइके पहुँच जाओ। हर सेठ, हर बनिया, हर दुकानदरहा अपने क्षमता अनुसार 100, 200, 500 चंदा दियत है। त जब चंदा वंदा काटे क होए, उधार बाढ़ी लिए क होए, तब तो लोकल के बाजार में जाओ, हुआँ लियो। और जब तोहरे रुपया होइ जाए, तो तू ऑनलाइन धइ के झोंके रहो। तो ऑनलाइन मामला ऑनलाइन ही रहत है भैया। अब तोहार मेहरारू तो ओका बहुत ढेर डिजिटल और ई सोशल मीडिया और ऑनलाइन के आदत डारे, तब ऑनलाइन होइ गए। अब वो ऑनलाइन माने पूरी दुनिया के मेहरारू होइ गए भैया। अब बैठो प्रेम से रो गाओ, कुछ रोज बाद तोहार करेज मजबूत होइ जाई, तब संतोष होइ जाई, है ना? गलती तो होइन गए, लेकिन इतना बड़ा हिल सजा नाहीं मिले के चाहत रहा एका खातिर। अब रो गाओ ना, हो सकत है कुछ जुगाड़ कइ के तोहार अगले सीजन तक फिर वो बियाह करा दीन जाए, परेशान ना हो। अब जौन भय ओका तो भाई ना बदल मिली, ठीक है ना डाहे भैया? अब आंसू पोंछ लियो, प्रेम से बैठो। आज के बाद तू केहू के खिड़की, दरवाजा, पल्ला बनावे के नाव लेबे नाहीं करबो, कसम किरिया खाबो यहीं हमरे समाने, नाहीं तो तोहार दोइनो हाथ तूर के अब यहीं से अलग कइ देब, तोहें सार हम विकलांग बनाए के तब छोड़ब। ए सार नहीं के बड़े कलाकार के दुम बना है, दलिद्दर सारे कम कर। अताए पंछी तू ससुर नहीं के, मने 25,000 रुपया तक का हम दिहन, हैं? काव की हिस्सा ता सारे, बोलती काहे नहीं रे? बोल दो ना अब, एक मुगदर वही खोपड़िया मार देब, यही लगा रे मर जाबो तू, एक मिनट लगबे नहीं करी। भैया हमार गलती हो तो बताए दियो, हम काव किहे हन तोहरे साथे? हाँ, काहे कहिया हमरे छाती पे सवार हो तू यही जाड़े मइहाँ? छोड़ दियो बाबू, छोड़ दियो, वही लाटरिन वाटरिन नाई गए हन, तू पेटवे पे चढ़ा हो, अब्बे छूट जाई भैया हमार। तोहार परान निकार लिया है आज नरदाहे, जिंदा ना छोड़ी है, ना छोड़ी है, ना छोड़ी है, चाहे सारे फांसी होइ जाए हमार, हम तोहे ना छोड़ब, ना, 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 ना। अरे सारे, जब तोरे कुछ अउतै जात नाई, बसुला, रुखानी, रंदा कुछ चलावे जनते नाई हइस तैं, त काहे हमार ठेका लिहिस तैं? बोल सारे, बोल जल्दी, बोल ये। हे बाबू, जतना कमवा हम तोहरे घर में किहन है, कुल एकदम बढ़िया किहन है, कहूँ अंगुरी धरे के जगह नाई है। तू हमरे छतिया पर से उतरो, कुछ बताओ, हमें कहाँ शिकवा शिकायत हव का, चली हम दोबारा से सही कइ देई, हम कमजोर मनई हन बाबू। जिए खाए दियो हमहू कहिया, काहे आखिर जरे के पाछे पड़ गए हो नरदाहे बाबू? मने तोहरे ऊपर आज दाई कोपी है कि मनई कोपी है? कहो नरदाहे, हे, हे नरदाहे, इज्जत से वका गरीब मनई छोड़िन दिहो, काहे बौरान हो तू सबेरे सबेरे वकरे साथे सवार हो, हाँ? मने हरिया देख सारे ना अब्बे हम मुगदरवा छोड़ के पचासन मुगदर मारब तोहें, छोड़ का जल्दी। नाहीं हो काका, एन्हे ना छोड़ब, ना छोड़ब, ना छोड़ब। तोहार जवन इच्छा कहे तवन कइ डारो। या सार जवन हमरे साथे किहिन है ना, उ भुलाए भरे के बात होबे नाहीं करे, कौनो मेर उ दिमागे से हटते नाहीं है सबेरवा से। हम एन्हे मार डारब और मार के जेल जाब। ए नरदाहे, अब ऐसे पहले कि हम तुहैं चढ़ बैठी, तू धोंधे का छोड़िन दिहो। छोड़ दो ना अब्बे, यही पगड़िया में बांध के तुहैं इतना मार मारब कि सारी ई हरामखोरी तोहार बहिरे डंडिया। छोड़ जल्दी। हाँ, अब कहो, काहे बलबलान हो नरदाहे तू? जांगर बल तोहरे सम्हारे नाहीं सम्हरत बा, काहे का गरीब मनई का सबेरे सबेरे तू चढ़ा बैठा हो? हाँ? न तोहरे मेढ़े, न डाँड़े, न भाई, न पटीदार, न नात, न रिश्तेदार, का बिगाड़े है तोहारू? बलबो सार नहीं का बोल जो ना तब नरदाहे, आज जौन नाहीं हो चाहिए वही होई। ई जबरदस्ती काहे बतुआत हो काका तू? हाँ? मने यनहू सार के कुछ जनबो सुनबो कि अपने हरे धइ के बसाए रहबो? या जवन कुछ हमरे साथे किहिन है ना, तवन केउ अपने सात दुश्मने के साथे नाहीं करी, और तुमसे काव कह देई हम? इनके नाई आवत जात कुछ काम बूत, ये लकड़ी काम तनिको भर नाई जनते, तब इन्हें का जरूरत पड़ी ठेकेदारी लिए का? आय? कवन काम रहा इन्हें बिना मतलब के हमसे दुश्मनी निकाले के? यका ये जवाब दिए। और जवन हमरे साथे भय है, वकर पूरा मुआवजा हम्मे दिए, नाई तो हम इनके घरा दुआरवा कुल फूंक दिए, का बताई देत है। तोहार दादागिरी चलत बा ना, यही से तू फूंक देबो घरा। तोहरे ऊपर थोड़ो केहू बा, बाकी पूरा गांव तोहरे बसायम बसा है। ई कुल बकवाद न बतुआओ, ई बताओ कि धोधे तोहार काव बिगाड़े हैं, पहले वका कबूलो। चाहे हमार मेहररुआ भाग गए रहे का तो सब जनते बाटे, ओमहन तो कुछ बतावे खाए नाई। मेहररुआ के जाए के बाद ही हम अपने दादा माई से बाँटि के अलगट्टे होइ गएन। अलगे भएन तो दुई कमरा अपना खरती बनवायन, ओका तैयार किहन। यन्हे सार का ओका ठेका दिहन कि तू एमहन खिड़की दरवाजा पल्ला कुल बढ़िया दुरुस्त कइ देव लगाए के। वका खरती ये हमसे 25,000 रुपया मांगिन नहा, एक चवन्नी कम नाई करायन है, पूरा रुपया इन्हें एडवांस में लायक दइ गएन है। अब यही बीच में जैसे काका तू तो जनते हो कि मेहररुआ चली गए बाय, तब जाड़े के मौसम है, हमें बड़ा तकलीफ होत रहा बनावे खाए में और रहे सहे में। तब हम जुगाड़ लगाए रहन, चार छह जगह अपन सिकहार फिट किहे रहन, यही बीच में सेट होइ गए मामला, फट से हम बियाह कइ लिहन काका। हाँ तब? अब का, तब इनसे पूछो सार से, ये बतइहैं, वका बहुत निक के बतइहैं। नाही बाबू, हमें कुछ नहीं पता है। हमरे अम्मा जवन मरि गई, हम उनका कसम खाए कहित है, हमरे तनिको ना याद है कि का गलत सही हम किहे हन। जतना काम का हमें ठेका देहे रहो, कुल एकदम दुरुस्त, पूरा चाक चौबंद कइ के तब तोहार घर छोड़न है भैया। चुप्पा जहाँ परा हो तहाँ परा रहो, अब है मुगदरवा तोरे मुँह में खोस देब हम। एका मनईम रहा हो न डाहे, का गड़बड़ान है, पूरी बात बताओ हमें। बे काका, काव बताए दी, काव गड़बड़ान है। हमरे तो कुछ सोचे नाई वरात है, वह हौली हौली आवत है चौबीसों घंटा। कल हियाँ हम अपने मेहररुआ के विदा कराए के लइके आयन, तब लइ गयन वही कमरा में बैठाए दिहन आपन। और रिश्तेदार रहे तमाम मोहारे, तो वहीं बीच में बैठ के बातचीत करे लागेन। अरे बातचीत में काका कब संझा होइ गया, कुछ थाहे न लाग। घर में जाए के मौनसर नाई मिला हमें। यही बीच में पता नाई मेहररुआ हमार दरवाजवा बंद किहिस कि अपने मने वो बंद होइ गए। काका, बंद होए के बाद में उ दरवाजा खुला भर नाई। यह जुन तक अबहीं उ दरवाजा बंद बाय। हम बहुत कोशिश किहन, सारी रात वह दरवाजा में धक्का लगायन है। तीन ठो पटीदार मने यही जाड़े में सील पसीना होइ गए, कुल कुल जांगर लगाए डारिन, लेकिन उ दरवाजा खुला भर नाई काका। सारी रात वह दरवाजा पकड़े हम बैठा रहन काका। कैसे कैसे एक एक मिनट हमार बीता है तो हमार जीव जानत है। तो मने ई छोट गलती हुआ या नहीं, हम छोड़ दे एका खरती, बताओ हमें। ई तो बड़ा भारी जुलुम होइ गया तोहरे साथे न डाहे भैया। अब बताओ, एक मेहरारू तो पहले न भाग गए रही, जब दूसरी कौनो मियर तू पइबो किहो तो दरवाजा के पीछे बंद होइ गए। और वह आज सुहाग रात के दिने इतना बड़ा अत्याचार तोहरे साथे हुए नाई रहा, लेकिन अब काव कह दियई। कहो धोधे, मने तीन पुश्त से तू बढ़ई के काम करत बाट्यो, ई कौनी मियर पल्ला दरवाजा तू इनके घर मा लगाए दिहो भैया, जौन रतिया के रतिया बंद रहि गए? मैं बताओ, कहा था तीन तीन मनई मिलके धक्का लगाई, लेकिन उ दरवाजा खुले के नाव नाई लिहिस। ई कवन मियर के काम तू सीखो है भैया? यह नाई कि कौनो नवा बढ़ई हुआ, तू आज काम करे शुरू किहा है। सारी जिंदगी तोहार बीत गई यही लकड़ी कामे में हिया, तबो तू नाई सीख पायो लकड़िया कमवा पूरा। खाली यह नाई भय है काका, माली आए रहा हमार कमरा सजावे खरती, उहव हमरे मेहररुआ सथवा कमरवा में बंद रहा, सारी रतिया बंद रहा। आज 11 बजे कौनो मेर मने नीचे ऊपर काट पीट के तब दरवाजा खुला है, तब वो दुनों मिला डंडियाने है बहिरे। अब बताओ हम का करिए, नहीं मार न डारी तो मने कौनो राह है हमरे आगे? मने मलियो अंदर में बंद रहा तोहरे मेहररुआ के सथवा, ई तो जादे जुलुम होइगा तोहरे साथे भैया। अब ई बताओ, मलिया बूढ़ बुजुर्ग रहा कि मने जवान जहिल रहा, लौंडा रहा? अरे वो वही हमसे ढेर गरार है काका, 22-24 साल का लड़का है, बहुत बढ़िया देह है ओकर। वह कुल तो सोच के हमरे बिल्कुल रहाइश नहीं है। तोरे सब चला जाओ, तोरे सब चला जाओ, हमरे समाने से नहीं मार डारी, ओकरे बाद जवन होई तवन होवा करी सारे कहिया। ना, ना, मारे पीटे में न बाझो न डाहे, जवन मार लिहो उहे होइ गए बहुत। अब तू रुको तका हमें इनसे पूछे दियो कि ये कवन मेर दरवाजा लगाइन और का सोच के यह मेर का दरवाजा लगाइन तोरे घर में। तो कहो धोधे, काहे इनसे दुश्मनी अदा किहो है तू? आय? ई कौनी मेर के पल्ला दरवाजा इनके घर में लगाए दिहो, जौन रतिया भर खुलबे न किहिस? बाय काका, ये कुछ जान पउतै नाहीं है बैल बुद्धि मनई। उ दरवाजवा एकदम मक्खन जस खुलत है, एकदम मक्खन। खाली बस कुंडी पकड़ के बहिरे का खींचे के रहत है। अब बहिरे खींचे वाला दरवाजा ये धक्का लगइहैं तब खुली है, तब नहीं कहू है जबरदस्ती वाली बात बतुआत है। एक दाईं हमहू के बलाए लेहे होते, हाँ, बलाए लेहे होते, तत्काल हम आई खोल देइत, चले है बात बतुआ। या चाहे काका जतना ये हमें मारिन है ना, हम थाने जाब, यही लगा रहे थाने जाब। अब चाहे का खत्ती 10-20 हजार हमें खर्च कर दिए पड़े, नहीं हम बक्सा भरना, एका बताए देइत है। बहिरे का खुले वाला दरवाजा रहा उ? जाओ नरदाहे, मने अब बताओ ही है, तू बहिरे खुले वाले दरवाजा में जब धक्का मरबो, तब उ काहे का खुलबे आई? तो मने जय मनई रहे, सभै धक्कवा मारे में लागे, केउ बहरवा का नाई खींच पाइन रहा वका, हाँ? ढांढा रहे होई, एकदम तौआन रहे। तब तौआन मनई का बुद्धि विवेक घुटना में चला जात है, वह यनहु चला गए रहा होई, तब करे का है? अब बताओ, वका बहिरे खुले वाले दरवाजा में धक्का मरबो तो कौने मेर खुल जाई? यन्हे का जरूरत रही यह मेर का दरवाजा लगावे का? इनसे पूछो ही, हाँ? जौन सब घर का दरवाजा खुलत है, वह मेर दरवाजा लगावे के चाही, नहीं कि बहिरे अंदर वाला वो महान कॉन्सेप्ट ठोंक दिया के चाही। इनके कमरवा में जगहिया वतना हइये नाई है। जतौनी मेर हमें जगह मिला, तौनी मेर हम लगायन। यमहन हमार कौनो गलती वलती है ना, एका बताए देइत है। अब इनसे कह दियो कि अब दूर चला जाए यहाँ से। नाई रामो राम बताइत है, अब्बे हथौड़ी उठाए के तूर डारब इनका एक एक हड्डी, एका जाने रहो। नाई, नाई, ढोंढे भइया, तू हड्डी गड्डी तूरे में ना बाझव इनका। यनहू के मजबूरी समझव, ये परेशान रहे होई बहुत ज्यादे। जैसे 3-4 साल तो बम्बई में बिताइन बेचारू, लौट के आए तो मेहरारू भाग ठाड़ भई। कौनो मेर जोर जुगुत लगाए के जब मेहरारू लइबो किहिन, तब तू दरवाजा यह मेर लगाए दिहो कि सारी रात वह दरवाजवा पकड़े बैठ रहे। तब यनहू के तुहें समझे चाही दर्द तकलीफ कुछ। दर्द तकलीफ के का मतलब है काका? हमें मार आन्हर कर दे हैं ये, आय? अरे तो यार नास भए, तोहरे साथे यह मेर भय हुआ तब तू का करतो, आय? दरवाजवा बंद हुए के ज्यादा कष्टवा नाई है, कष्टवा यह बतिया का है कि इनका नई नवेली मेहरारू रतिया भर मालिक के साथे बंद रही। अब एका चाहे केतनो साफ पाक रही हुए अंदरवा, लेकिन गउँवा वाले का सोचिहैं? तू समझाओ यार थोड़े के। मने देखत हो इनके जबरदस्ती का, का तू? हमार करियज बरत है एकदम भग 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 भग, इन्हें समझाए दियो का। नाई पहिले इनसे निपटब, ओकरे बाद तब घरे जाब। देखा खूब नीक के दुनो कान खोल के सुन लेहैं ये। नाही हो नरदाहे भइया, तोहार जवन कुछ जरत बरत बाय, वका आज बुताए लिहो, तोहरे पास पूरा टेम बाय, वका खत्ती परेशान ना हुआ। जैसे आज तो तू जानिन गए बाटो कि दरवाजवा बहिरे का खुली। बाय काका, उ दरवाजवा काट पीट के ऊपर आ निचवा से हम खोल के बहिरे धइ देहे बाटेन, अब दरवाजा लागे नाई है। आजो वैसे कर रहे हमें बितावे के परी। ना, ना, आज वाला तू परेशान न हो, आज वाला तोहार व्यवस्था कराए देत बा, झंखे के नाई परी। ढोंढे भइया, जाओ इनका पल्ला दरवाजा जहाँ कुछ जवन लागे है तवन लगाए दियो प्रेम से। अब आज वाला भाई तेका ठीक से लगाए, खोले खुल जाए जौने। हाँ, लगावे तब, लेकिन हमार उ फ्री में लगइहैं, यक्कहु रुपया वकर हम दियब भर ना, यका पहिले बताए देत बाय। अरे फ्री उरी में तो कौनो काम नाई करब काका, मने एतना मरुइया खा लिहन, ओकरे बाद फ्री में बेगारी करे जाब, इनका ना जाब, कौनो मेर में ना जाब। जाओ हद भनई का ढोंढे, तोहरा तो आखिर बियाह गवन भय बा ना, मेहर लड़का वाला आदमी हो तू, ओकर बेचारे के थोड़े तकलीफ समझाओ। यह कुल समझ बूझ के जाओ लगाए दियो आपन प्रेम से। हाँ, नफा नाई है, जौन तोहार लागत रही, मेहनताना रही, वका हमरे सब देवा देब कौनो में। जाओ, जाओ, अब विलम्ब न करो भाई, जाओ। ठीक बा काका, अब तोहरे सब कहा था तो करहिन का परी। चलो, चलो बताओ।